मोटका, वो मोटका, अरे या लई अउती, भला भा खनवा लई अउती। इहा थरियवा निहारी तिहा, हमें नीक नाई लागत तनिकाओ। ए हमारी अर्धांगिनी, अर्धांगिनी, कहाँ हयू भला भाई? देखव ले हाल, मने हम चहियो ना पीतन दादा, चहियो ना पीतन त तू हमें नाश्ता पानी मा दुई ठो रोटी आ तरकारी त दई सकती हौ ना मोटका मेहरारू। बनावे लगलू का हो? हमसे त पहिले कहे रहिउ कि बना बनाई के होई गा है, अब का होई गा तुहैं? केतना टाइम लागत है, केतना? कहित है झिनकुआ के अम्मा, खाली पाँच दाईं गिनब, पाँच दाईं। पाँच गिने से पहिले अगर तू आई गई तब आई गयू, नहीं तो ओके बाद उठ के हम चला जाब, भूखे पियासे करबे आपन काम धाम, जानियो। जब तुहैं कौनो फिकर नहीं तो नाई जरूरत बाटे तोहरे खाना पानी के। एक, आई जा झिनकुआ के अम्मा। दुई, आवो हा भला भा हमारी मेहरारू। तीन, चार, झिनकुआ के अम्मा। पाँच। लिया, बनवारी का हुए ना हुए बराबर ही बाटे दादा। बड़ी जिल्लत भरी जिंदगी है हमारी, मने केउ खाना पानी न पुछैया है। मने कुल खनवा जमीनिया निकल गए कि असमनवा बहिनी? बटुलिया में बनाए बनाए कुली रखा रहा मियर मियर के खाना, आ कुली का कुली गायब है। जैसा ही लागत ही है ना, यह बटुलिया आई है, निकल गया पूरा खनवा निकल गया। वाह हमारी मेहरारू वाह, कहा नाई बाटे, साझा का भूला अगर सबेरे घरे आवे, तब का भूला ना कहती हैं। नहीं झिनकुआ के पापा, सुबेरे का भूला साझा के घरे आवे तो का भूला नहीं कहती हैं। हमारी बात सुनो तू पहिले। सुनाई देव, सुनाई, तोहरे त सुनी थी है जब से बियाह भय बाटे। देखा झिनकुआ के पापा, ढेरे ना बोलत है तो नीक रहती। हमारी बात तू सुनत है, मानत है का कहना है? अरे चला चला झूठाऊ, तू कब हुकारी भरबू कि हाँ हम माने हन को बात तोहारी। आई चुड़ैलिया ने से बरवा का खोले हयू, हिप्पी काढ़े हयू, जुरिया नहीं पावती है पूरा। तू है भला भाई, जुरवा बनाए रहे लेकिन खुली गए खुली। अब बानी ती है, कहन पहले पूछ ली, पूछ खायो कि नहीं अबहिन। देखती नहीं है थरियवा तना चमचमाती है, चाट पोछ के किनारे होई गए हैं चाट पोछ के। सही में झिनकुआ के पापा, खाई ली है। अब मारबै अब्बे, अब जानी जाए मटकना, बहुत तू हमरे मुँह से उल्टे सीधे सुने चाहती हो दिनों रात। आय? मने कब खाई लिहन हम? कब खाई लिहन? थरिया लइके बैठा है, न मांगी थी तभी न तू से खाना। तू कुछ लाइके दिहो ना? आय? चहिया दई देती, घुट्ट पी लेतियन। तू ना खायो घर मा, क्यों ना खाए? तब बतावा झिनकुआ के पापा, खनवा गए तो गए, कहाँ गए? अब हम्मा का पता खनवा कहाँ गए? तुसे झूठ नहीं बोली थी, हम कौनो बहाना नहीं बनाई थी झिनकुआ के पापा। ये बटुलिया में रहा खनवा रहा, और मसुरमवा के तब करहिया सुधे तरकरिया गायब बाटे। तू ही बतावा, हम का करी अब? हमरे ख्याल तोहरे तीनों जनी के चढ़ि गा बाटे चरबी, आ संघरी संघरी हमरे बहिनी के। तोहरे लोग मिल बाँट के योजना बनाई हौ कि खाना वाना न बनावा जावा जाई, ऐसे बहाना बनावा जावा जाई। रहई दियो, तोहार खाना तुहे मुबारक मटकाओ, बनावाओ आ ठूस लियो ठूसी। जानियो, हम भूखा जाइती है कामे पे। ए मटकी ले, खाया अपनी खाना। अउरी हाँ, अब मारी ना ढेर बहाना। जाइती है, जाइती। तोरे अब दीदा के सकून मिली, मरदा तोरे आँखिया से ओझल होए जवनी जाती है। खाना दुई कवर खवावती है त जैसा ही लागती है, उजागिर कई का रख देती है, एहसान करती है, एहसान। तोहरे लोगन का खाना ठूसब यहीं बैठ के, बनावा चाहे न बनावा, लेकिन हमरे आगे बहाना न बनावा। जाइती है हम। यह देखा ही है, मने हम का किहे हयन, तुमसे जवन कही थे वह सच है। सची रहे चाहे झूठी रहे, तोहरे बाती पे हम भरोसा ना करब, त मतलब कि ना करब। भाड़ी में जाओ तो भाड़ी में जाए तोहर खाना मटकाओ। जे अपने मर्दे के भूखे मारती है, उ मेहरारू गब्बर होती है गब्बर, आ तू गब्बर ही हिउ। अब्बा इज्जतिया अपन बनवाई लेबो अब्बा, अब्बा नीक का तोहर इज्जत हम बनाई देब, जानी जायो। तनी घर में विधवा ऐसी जाती है जैसा ही लागती है, छुट्टा साड़ी, छुट्टा साड़ी हुआ तू। देख मटकी, भूख लागी त हम तोका बोलब, भले तोरे अगवा हमारे बोले का कौनो औकाती ना है, हैसियती ना है, लेकिन मटकी हमारी बात सुन, हमरे पेटवा का है औकात तोरे अगवा बोले का, जाने? हमारे पेटवा भूखाई त हम तोरे ऊपर चिल्ला। त हम तुमसे बतायन त खनवा गायब बाटे, अब का करी? अब मुड़वा पटकी तोहरे अगवा, खून ऊन निकाली मुड़वा पटक पटक, तब तू यकीन करबा हमरे बाती पे? जल्ला दे का दादा, कसाई कहूँ के, मने हमार बतिया त सुन लियो एक दाई, मान तब लियो। जुअन जुअन तोर मन कहे तवन तवन ते कहो। मटकी, अब तोर बात सुने खातिर हम यहाँ ना रहब, हम जाइती है, मुड़ पटक चाहे अपन दीदा। अपन ई रुआब जाए के ना, के, हमें ना देखावो। हाँ, नहीं तो सच्चाई बतावा तो बड़ा मिर्ची लागती है। मने हम खाई गएन, खाई गएन खनवा? मोट टाट जानी के, इहे तू कहत होबो कि खाई गा होई मोटकी, लेकिन हम छुए तक नाई हएन, एक कुल्ला चाह ना पिए हएन अबहीं। मरद होई के जब झिनकुआ के पापा तू हमार भरोसा ना करबो, त और केउ का करी भरोसा, का करी? और त और काहे करी? झिनकुआ के पापा, आज तू हमें निराश किहो, निराश। जिंदगी जीने में तो मजा ही अलग है, और तो और ससुराल का खाने में मजा तो अलग ही अलग है। क्या बताऊं, ये सब देख के मेरे मुंह में पानी आ रहा है, लेकिन किसी के आने से पहले मैं सब चट कर जाऊंगी, सब, सबके सब खा जाऊंगी। कोई मुझे रोक भी नहीं पाएगा, कोई टोक भी नहीं पाएगा, और किसी को पता भी नहीं चलेगा कि खाना मैंने चुराया है। जब इन लोगों से खाना मांगो तो खाना देने के बजाय ये सब भाषण देती हैं मुझे। तो अब दो भाषण, अब मैं ये सब खाना चट कर जाऊंगी। खाना तुम लोग खाना, वो भी बड़का वाला खाना। छोटी, ओ छोटी, तुझे भी खाना है? आजा, आजा, भूख लगी हो तो आजा, खा ले, खा, वरना मेरे पास तो पहले से ही पेट है, मैं सब खा लूंगी। मातया, तू भी किसी से कम नहीं है, मैं तुझे पूछ ही क्यों रही हूँ? तू कहाँ मेरी हित होने वाली, हमेशा दुश्मन की तरह बर्ताव करती है मुझसे। तू भी भाड़ में जा और ये लोग भी भाड़ में जाएं, खाना सिर्फ मैं खाऊंगी, केवल और केवल मैं। अजी रसमलाई आपके लिए, इतनी मिठाई आपके लिए। वैसे चुरा के खाना खाने में तो मजा ही कुछ और है। मैं देख लूंगी इन लोगों को बाद में, जब मुझ पे ये लोग चोरी का इल्जाम लगाएंगे तो मैं हंसते हंसते अपनी बहन पे लगा दूंगी। कोई बात नहीं। और तो और मैं ये भी कहूंगी कि उसको खाना बहुत ज्यादा पसंद है। वैसे भी वो नागन मेरी होके कहाँ रहती है, जब होता है तब मुझे सौतन सौतन बुलाती है, तो सौतन है तो सौतन ही सही। ए बहिनी लोग, भैया लोग, मोटकी क अगवा बोले के हिम्मत तो नाई रहा, लेकिन आज बोली आयन बोली। मने मोटका हम्मे का समझे रही, हम बोली ना पाइब, बहाना से बोलेन, लेकिन आज उन्हें बोलेन हम अच्छा ही खूब। ए बहिनी, कबो एतना कस के मोटकी के डांटे ना रहेन, आज डांट के मजा आई गए, मजा। का बताई, एतना खुश हन, एतना खुश हन कि का बताई। मेहरारू के डांट लगाइब, ऐसन फील आवत है जैसे राजा महाराजा हुई। बहुत ही मजा आया बहिनी, बहुत ही मजा आया। हाँ, अलग बात है कि हमरे भूख लाग है, कौनो बात ही नहीं, जाइत है होटले पे समोसा उमोसा खाई लेब, चाह पानी पी लेब, होई जाई उ है। दोबारा लौट के जब मोटकी से खाना मांगे जाबे ना, त खाना के त पता नहीं, लेकिन मुंगरा के मारी जरूर मिली, जरूर। जौन कि हमें खाए के नाई है बहिन। वैसे बहनी लोग, भैया लोग, आप सब देख सकते हैं कितना पकवान है ना, बहुत ज्यादा है। ये सब मैं अकेले खाऊंगी, कोई साझीदार नहीं और कोई हिस्सेदार नहीं। मतलब कि हमार मोटकी सच बोलती रही, सच, झूठ ही ना बोलती रही बहिनी। खनवा सही में चटनिया चोराए लाई ही कुल, लाइन से खनवा बिछाए है, लाइन से। ए बनवारी, बनवारी बेटवा, आज चौराहा पे जायब ना तो हम्मा खातिर तनिक दवाई ले आ, हमार बच्चा गोड़वा बड़ा पिराती है हमारी। लिया बेटवा लिया, रुपया लिया, आ तनिक बढ़िया के बता के लायो, कह दे हमार माई है जौन 60-70 साल के, वनिका पिराती है गोड़वा मुड़वा। अरे अम्मा, दवैया लावे के तो हम लई आइब। अरे ये हरियन ताक तनिक निचवा आते हैं, निचवा दिया खरे अम्मा। वाह बेटवा वाह, तोहार माई त गजब का खेला खेलती हैं। ये अम्मा, अखिया फारी कह दिया के, ई हमार माई ना, बीरेंद्र का माई हो, बीरेंद्र ही। मतलब कि मेहररुआ हो जौन नहीं की हुआ। अरे तो ई पूरा खनवा बटोरी का का करती है, का करती है हो? ये अम्मा, मोटकी के हम सुनाए आयन चारी बात। अब मोटकी हमें कुटबाऊ करी। जानती हो, कहती है मोटकी भगनवा लइका दौड़ती है बटलिया, कहती है खनवे नाई है अम्मा, हम कहेन बनइबे ना किहे वही मोटकी, लेकिन यह आके देखे नी, तब पूरा माजरा आए समझ में हमारी। मामला तो बड़ा ऐठा गोइठा है अम्मा, अब कैसे का हुई? हे सासू अम्मा, सासू अम्मा, तोहार बिटिया कहाँ है? कहाँ है सासू अम्मा? बताई देती तो बड़ा नीक रहत है। मने कई लोग भतरा काटौ लोग, देखौ ले हाल हमारी, पूरा खाना खाए वाई का सफा चट कई दी हंडी बटली। यहाँ तक कि मशरूम तरकारी एक पूरा कढ़िया लइका चुट्टे है सासू अम्मा, चुट्टे। ए हमार पतोहिया, अगर घर में डाका डारी गहे, डारी गई। इनका भतार काटो के नाते अपने नंदे गरियायु दिहन, और ते और अपने मर्दे के हम सुनाई दिहन, सुनाई ददई। देखव ले हाल, मने देखव ले हाल, पूरा खनवा बटोरी के बैठी है। एतना बड़ा इनका ढीढ़ा होई गए, सफा चट्ट करी है कुल चटोराऊ। नटिनिया, कटिनिया, कुटिनिया, मने हई लियो देखो, ये दादा, भगवती माई तुहे समेट लई जाए दरिये। पूरा खाना बटोर के बैठी, हमरे घर में लड़का पड़िका नाई है का? भूख नहीं लागी लड़कन पड़िकन का हो? ए हमारी जीजी, जीजी, तनी का दुई ठो पूड़ी दे दा जीजी, आ तरकारी। वह कहती है कलवा खाई ली फिर पढ़े जाई जीजी। का भई जीजी, ई बटुलिया लइके कहाँ दौड़ती हौ? कुछ है नहीं का? ओराई गए कुल इतने जल्दी? ए जीजी, अबहीं ने कुल हम चाय नहीं पिए हैं। तो हम ही कहाँ पिए हैं बहिनी? अरे हम कुछ नहीं पिए खाए हैं यानी। आ कुली का कुली गायब ही रहा। का बात करती हौ जीजी, पूरा नाश्ता पानी गायब? तोसे हम झूठ बोलब? झूठ काहे बोलब? देख नहीं ताकि अपने अगवा, ताकि तोरे सौतीनी कइ लीला। ये देसवा कइ नानी, हई देखौ दादा हो दादा, ये नहीं देखा हमरे माई कइ, पूरा बटोर बटोरी का बैठी है बपई। बेचारू, ऐसा नहीं लागत हम बहुत गलत किहन अपने झिनकू के पापा के संग है रे, देखी नहीं, यह कटिनिया कुटिनिया के वजह से, हरजइया के वजह से अपने झिनकुआ के पापा के सुनाई दिहन हम, सुनाई चार बात। ये अम्मा मोटकी, हमें माफ करी कि नाई अम्मा? ये अम्मा बताई दे रे, माफ करी मोटकी, इही वजह से, इही वजह से हम ओका गरियाई दिहे हुआ बा। हाँ बेटवा, तू गरियाया? नहीं अम्मा, गरियाए तो नाई हयन, लेकिन बुरा भला बहुत बोले हयन। ई मोटकी हमें छोड़े वाली पंस नाई हुआ। लेकिन जीजी, अब का हुई, का हुई, का? रुकी जा, बताईती है अन्ना। हे, ये न ताइन, हे हरियन ताकौ तो, हमरा ठाड़ी है ने हरियन। हो गया राम नाम सत्य, आ गई ये मोटी, ये भैंस तो कहीं भी आकर फाट पड़ती है। का बोली है वो, का बोली है? तुहार हिम्मत कैसे भा हमरे मेहररुआ का मोटकी भैंस बोले कन? हिम्मत कैसे भा? अउरी हाँ, हमारी बात कान खोल के सुन लियो, दोबारा ऐसन कारनामा जो हमरे घर मा कियो, त बोरिया बिस्तर फेंक दे बाहरे लाई के। देखा वीरेंद्र का पिछवाड़न कितना बूती बाटे कि वापस तोहरे लोगन के घर में लाई है। देखो, मुझे भूख लगी थी, भूख, इसलिए मैं लेके बैठी थी। उ तो हमरा जानी थी, सबके भूख लागत है, सबके लगे पेट है, लेकिन ये अपने पेट के आगे तू घरा भरे के पेट के भुलाई गई। अपने भूखिया लागी त तोहरे देखानी, आ दूसरे के जब भूखिया लागी त तू अनिराई गई। गजब बेइज्जती है। क्या क्या ये सब बोलते हैं, मेरे तो एक भी पल्ले नहीं पड़ता। एक कान से सुनो, एक कान से निकाल दो, वही वाली है। बहिनी हाँ, अब बहिनी है जान हम तुम्हें दिहन उहे गाली है। मार मार के तोहार गाल हम कई देबई लाली। जब केहू देखी